आई करबे? का करबे? हाँ, का करबे? बताओ। कपारे चढ़ा जाता है तू। हाँ, चढ़ तोरे कपारे पे। कपार नीचे कर। चल, नीचे कर कपार, कपार नीचे कर। कपारे चढ़ तोरे। या कहाँ कपारे, चढ़ी कपारे पे, हम चढ़ब तोरे कपारे पे। चल, कर कपार नीचे कर। का चढ़? बैठ जा अब। अबे रोक ले बताई, हम चढ़ब तोरे कपारे पे, चढ़ब। अरे राम हो, ए भगवान। बाबू। हाँ बिटिया। ए बाबू। हाँ, अरे, केस मारा था वो? का भा? बताओ का भा? उठा। का भा? हाँ? का लेबू? हम कुछ ना लेबै। केस रोवत हो? आइसक्रीम चाही? नहीं। तब चिज्जी लेबू? कुछ ना चाही। गोल मिट्ठी? कुछ ना चाही। पानी पूरी खाबू? अरे हम कहत ही बोला कच्ची होबू, बताबू का करे भा? का भा, का बात है? कुछ बोलेस तो का? हमका मारे सा, गरियाए सा, खेद देस घरे से। कौनो बात भरी, कोई ना से मार देस? हम कुछ ना बोली रही, वही अपने लड़ा रहा। का कही अब? बताउबू? बाबू, कौनो बात ना होई। हम सिर्फ एक हफ्ता खाना नाहीं बनवत रहे, बोले रही रात रहे, कुछ नाहीं करत रहे, लेकिन ई बदे मारे समय खाना बनवे बदे। अरे ससुरवा इतना तोका छोटी बात पे मार देहेस। हमका देखा था वो पूरा जिंदगी हमार बीत गए। तोरे मम्मी से कबहू हम खाना नाहीं बनवाए, हम अकेले कुल बनाई देइत खाना सारा, उनका खियाइत है, एको बार नाहीं कहे कि तू बनवा, ना उनका कबहू हम मारे है, और उनकर कपड़ा लत्ता कुल धोइत है, टोटल घरे के सारा काम, हर चीज, गोरू बछरू पूरा जान ला मैं करत ही। ओ ससुर तोका इतना छोटी बात पे मार देहेन, रुका हम बताइत है, आवे ससुर तो वो। हम आज का कह देते, ओका कहे गोड़ मीजे के मीजे ना, हमें मारे बहुत ही खातिर मारे रहा। बिटिया, हम कहत ही, तोरे महतारी के गोड़ मीजत हमार जिंदगी बीती है, लेकिन कबहू उनका हम मारे ओरे नाई। जई बार कहेन, तई बार उनकर हम गोड़ दबाए है। अब इतनी छोटी बात से तोका मारे हैं? हाँ, मारे समय पानी नाई पूछे। हम ओई घरे न जाब बाबू, बताई हम कहत ही, तू रोवा बिल्कुल जिन, चला घरे। और उनका घोड़क सारे के हम बताइत है, आवे तो मारब ससुर के सही हो जाए। और चला तोका काजू किशमिश कुल रखे ही, खियाइत है। और ससुर आवे घरे, और जब तोहार गोड़ दबाइहीं, कपड़ा धोइहीं तोहार, तोका खाना पानी बना के देहीं, अब तबे विदाई होए, ठीक है? हाँ। हाँ, तू घरे चला, घरे चला। गोड़ हाथ टूट चला, चला, घरे चला। हाँ, चला घरे तू, रानी बिटिया एकदम मस्त बैठे है घरे चल के। तो कुछ करे धरे के ना आए, हम बाटे जिंदा, तोहार बाप जिंदा बावे, तू का टेंशन लेता हो? चला, चला। हाँ, चला। आवा। बाबू, ओका लतिया है ना, घरे आवत है। आवा तू, उनका का हिरासी हो, हम बाटी बा, तोहार बाप जिंदा बा, तू आवा तू। ले जिन दिया घरे में। हाँ, आवा। दाना पानी पूछो जिन। आवा बिटिया, बैठिया। आवा, खटिया लगाए बैठिया। नहीं बाबू, तू बैठा, हम खड़ी नहीं है। बैठे, बैठे, पेटी में कुल रखे है सारा सामान, काजू बादाम, एकदम किशमिश, छुहारा, गरी मुनक्का, सब चीज। कुल रखे है हमार पसंद, चॉकलेट और रखे है। हाँ, चॉकलेट रखे है, बर्फी रखे है। हाँ। और तोहार जौन आहे पसंद वाला एकदम जौन खात हो तू बहुत, जौन ऐसे लभेर लभेर नाहीं खात रहो पहले जब छोट रहे हो। आइसक्रीम। आइसक्रीम और ऊ जौन कहत हन ओका काऊ, जौन ऊ मिलत है दूधो के डेयरी बनाए मिलत, डेयरी मिल्क। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ओका रखे है। तू चलू अब्बे खाए लू पेटी में। जाई अब्बे? बर्फी रखे पेटी में, ठीक है? हमका पता रहत ना बिटिया, तू कभी भी आ सकत हो, तोहार कौनो क्लियर ना रहत कब आ जाए। तू ही तो ख्याल रखा, देखी तोहार दामाद बारे पूछबे नहीं करत तू, नदी ई नाते कुल सारा सामान हम पूरा रखे रही थे, कुल लाए लाए गांजे रही थे। बिटिया हमार कभी भी आ सकत है। जा तू खा पेटी में, जा। जाई? हाँ, जा। चाबी के कहाँ रखे आ बाबू? खुला बा, एकदम खुला है, जा, जा। खुला बा? हाँ, जा, जा। तू ही देखी निक मार बाबू। जा, जा। बाबू, पाँव लागी। तई बिल्कुल हमार गोड़ जिन धर, ठीक है? और बैठे के ना आया तो कम रही है। जा, जैसे आई वैसे भाग जा। तलक दरऊ मुँह उठा के पहुँच गया है। हैं? वैसे बोले अपने दमादे के? दमाद तू कहवाई ले बिल्कुल ना आई है। दमाद उनका कहिया जेकर इज्जत व्यवहार रहा है, जे रच के निक मनई रहा है। अब दलिद्दर के अपन हम दमाद बनाउब? अब ऐसे चला आया, देखा शकल कैसे बनाया है। अब आई गया फटी चरेस, दलिद्दर से आया तू दमाद हमार। तो और कैसे आए वो? भाग तोरे हिंद होई आई, देखे हेरे, ऐसे रहे तोरे कपड़ा लत्ता ना आइबे? सज धज के आई हम। हम कहे तोरे कपड़ा लत्ता नाहीं बे? बा है तो भाग काहे नहीं रही आई है। बियाह के बेरी त बड़ी बड़ी हाँकत रहा बाप पेटवा। हे बहाऊ, हे लेब, हा लेब, हा लेब। इनका के कहे कुर्सी के बैठे के? हम का कहे है? अब नहीं बैठे भी। एका भगावा। ना खे सकत हा? भगावा एका तू। हट जा। यहाँ। जा घरे से हमरे। अब आ जाब घरे से हमरे। आइए। हाँ, मुँह लग चला। ज्यादा बताई देते, निकल जाता है। आइए, मुँह लग चला उबे। आइए, चले। का करे तोका बुलाए रहे? का करे आया तू? लौटा ना, टकला उकला तोहार ना फोड़ देब। ठीक है, हम लग बैठे ही। पहले से व्यवस्था से बिटिया हमार बताए बा कुल सारी कहानी। गर्दन कट गया तोहार, और टकला उकला फोड़ देब ना, ऐसे। आई है। अपने दमादे के साथे ऐसे ससुरारी केउ जात है, ससुरारी केउ जात है तो का कह जात है, अच्छे से बार और कटावत है, आई यहाँ टकला छिलाए के। ताकि पहचान ना पावे। पहचान नहीं पावे, जनबू ना है का तू। बार बनवा ले हो, सोचो पैसे कौड़ी लागे ना, 2 रुपये पत्ती लेके छिलवा ले हो। बहन आई, कुछ रईसी झरबा दोनों बाप बेटवा। लोअर देखा है, सुरंग बनाए हैं ना, जैसे जाए जौन बम्बई जात सुरंग पड़त है, सुरंग बनाए नहीं, पार से पार हो जाए। मारा बनाए खुरपिया कहीं जो सही। जा। यहाँ मुँह लटकाई के चला, यहीं लेके लचकड़वा से मुँह पहुँच जाई। हाँ, चला। तोहार इज्जत व्यवहार बिल्कुल ना होए, और जौन करे के लिए विदाई ना होए, कुछ ना होए, बाप बेटवा जौन करे के कर लिए, चाहे जहाँ जाबो कुछ ना होए, ठीक? बाबू, ये का हमरे आँखी के सामने से एक खेद दा, नजर के सामने से। हटा दे। बहुत मारे रहा। हटा दे। हाँ, एक नजर के सामने से हट जा तू बिटिया हमरे, नहीं तो मार दे, ठीक है? निकरा, निकरा कहता ही। उठ जे सरवा। बाबा, तू होश में बोला। हम होश में बोलते, ठीक है? हाँ, जब तक शांत है, शांत है, ठीक बा? आई, हाँ, हाँ। का करबे? हाँ, का करबे? बताओ। कपारे चढ़ा जाता है तू। हाँ, चढ़ तोरे कपारे पे। कपार नीचे कर। चल, नीचे कर कपार, कपार नीचे कर। कपारे चढ़ तोरे। या, कहाँ कपारे? चढ़ी कपारे पे? हम चढ़ब तोरे कपारे पे। चल, कर कपार नीचे कर। क्या चढ़? बैठ जा। अरे रोक ले बताई, हम चढ़ तोरे कपारे पे, चढ़ब। चढ़ब कपारे पे। चढ़िए। चढ़। चढ़ जा। अरे, ये वाला चढ़े वाला ना हो। चढ़ जा बिटिया। कपारे पे बैठे। कपारे पे। चढ़ जा बिटिया। हाँ, चढ़ जा। कर नीचे कपार। कहावत है कपार चढ़े। मारब चंडवदार फूट जाए। का बताए? हमका सिखाउबे? चंडो फोड़त है इन्हें। बन यहीं ससुर। तै का करे यहीं आई है? भाग जे जल्दी से, जैसे आए वैसे पीछे मुड़ी के लौट जाए। नाहीं तो गाँव के लवंडा बोलाए के ना बचबा, तोहार गँड़िया ना खुनवाए देब ना एकदम। मसाला बना देब, पिचनी कर देब, ठीक है, भरता। हाँ, तो हम इहाँ रहउ ना, यही ठीक बाटे, इहे। तब का करे आई है? हाँ। का करे आई है? हमें तलाक चाही। चल, आओ। हाँ, हटा बेटी, तू हटा। हाँ, हाँ। हटा। जा। चल, आओ। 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 आओ, चंडावा। तोर चंडा हमने फोरे तो बताए तई। तोहरो फोड़ देब हम। आओ, ले, देख, तालाब ई है, एक बीघा पूरा बा, हियाँ से लगाए हुआँ तक, और अबे इन्हें सूखा बा पानी। अगर तोका मछली पालन करे के होए ने, तो पानी भरवा ले हमन। हम कहबे तो अपने गाँव में जने समरसेबुल बा बड़का, 5 हाथ पावर, और मशीन आए, खोलवाए देब, जियाओ मछरी। लेकिन हमरे बिटिया के सताए जिन, ठीक है, परेशान जिन के है। हे भगवान, हम का करब तालाब लेके? तैं तो कहे हमका तालाब चाही। तालाब ना हो, तलाक मतलब हम तोहरे बिटिया के छोड़ब, हम ओकरे साथे ना रहब, हमें छुड़ौता चाही। अरे बापा रे, चल, चल ते घरे, घरे चल। हाँ, हम अकेले पे बोलावत है, ये बात के। नहीं, घरे चल पहले। हाँ। तब बात हो। आवा ससुर, चला। हाँ। चला, हम तब वहीं घरे बात करी थे। आवा, गाँव के लवंडा के बोलाई थे, बोलाई तोका तब ना हम तुरवाई, तब तोका तलाक चाही। आ यहाँ बिटिया हमरे छोड़े, बतावा। ओ बाबू, कहाँ लिए गए रहा इनका? इनका ससुर गए हम तालाब दिखावे, तालाब कह रहे हैं ना, तो वहाँ जाके कहते हैं तलाक। ये कर तलाक बता। नहीं। बताओ का चाहिए, पूछा बताओ। हमें तलाक चाहिए, हम तोरे साथे ना रहबै। ई नदी का छुड़ौता कहा तो बा, तोहरे हाँ, समझ में आई? तो हम कही तालाब ले, हम सोचे अगर तालाबो दे देबे का, तो अच्छे से तोहार देखभाल करे। हम समझ नहीं पाए। हम चलते ही वकील के फोन लगावत ही, हम बुलावत ही वकील के। बुलाओ। हाँ। बुलाओ वकील, तोर हम देखी थे आज। इतना चर्बी बना तू अजुए घा जाबा। जौन परता कोर्ट कचहरी के चक्कर में ना बचबा। चुप रहा। उबिया जाबा। घिन्नी घसबा ना जब रोज चक्कर लगेबा कोर्ट कचहरी के ना। तलाक तुरंत ही होत है। हाँ तो बतावत है ना, ऐसे तुरंत हो जाए। चुप रहा, फोन जाता है ये। हेलो। हाँ, हाँ, वकील साहब, जवन अपने ससुररिये कहे रहे, आवा। हाँ, वहीं आवा, बाटे ही है। अब तलकवा चाहिए, अब रजिस्टर फजिस्टर ले आया खर्चा के आई ना रुपये पैसे शादी में, कुल हगवाए लेब। चला ठीक बाबा। ओसे दुगुना चाही हमाई, ओसे दुगुना चाही। इनकर सारी गर्मी तोहार निकल जाए, जौन तलाक लेता है ना। ये कवन टेंशनवा लीने है, हमरो सही नहीं लागे ना, तो लेकिन पूरा दुगना हाँ, तो हिरासन का व्यवस्था हम करत ही। हाँ। आवत हन वकील साहब। हाँ, आवे दे। हाँ, आवे दे, देखी तो। आवे दे, अकेले ससुर के हम पिटवाब तोहू के। भगा दे मार के, जानता है, पूरे गाँव के लौंडा को बुलाई थे, फोन कई थे हम। अब भाई। का मारबा? आई है, तलाक हमें चाहिए, बस अपन चला जाब घरे तलाक लेके। हाँ, तो मिले तोका तलाक ना, का टेंशन लेता, इंतजार करा बैठे। तोका ऐसन तलाक मिले ना, सोफा पे तलाक तोका मिले, तुम बैठाई के। अच्छे से इज्जत से तोका तलाक मिले, टेंशन ना ले। हाँ। हाँ। हाँ, ठीक, वकील साहब का आवत बस। तलाक चाहिए इनका। हाँ, वकील बुलाया। हाँ, आओ, वकील साहब बैठे। हाँ, देखत है तोहार कौन वकील है। बैठे, हम दूसरा कुर्सी लेत ही। दूसरा कुर्सी लेता है। हम कहन दहु केस देखे जाए बाटे, जल्दी बुलावा। कुर्सिया अपन ना, अपने घर से लेके आवा, ठीक है? मार ना तोड़वावा, वकील नहीं पुरवा बुलाई के। अरे तो वकील आए हैं तो बताओ तो, आप भुईं बैठा हुआ उनका? तो अपने घर से जा लेके आवा, ठीक है? हमसे तो नहीं। धीरे से धरा ना कुर्सिया। हाँ, बतावा का बात है? वही तलाकवा खातिर बुला रहे तुम्हारी। अच्छा। हाँ, तो वही तलाक चाहिए हमें। तलाक चाहिए? हाँ। हाँ साहब, बतावा, काव काव करे के पड़े, पूरा हमका समझाए दे एकदम अच्छे से, एक ओर से। देखा, एमे जौन बात बा, पूरा एकदम साफ बात बा। हाँ। तू जवन अपने बिटिया के बियाहे में, बराती में, हाँ, खर्चा किहे है, हाँ, मतलब खान खर्च जवन है, हाँ, और जौन जौन चीज देहे है, हाँ, सब चीज तोका जोड़ के दबावा जाए, मिल जाए तो। हाँ। हाँ, पूरा ब्यौरा मिले, पूरा, पूरा। और जौन तिलक उलक देहे है? पूरा सब चीज मिल जाए। और जौन चौथी वौथी में व्यवस्था करे, मुर्गा उर्गा खिया रहे? पूरा जितना चीज कहबा, सब चीज जोड़ के तोका मिले। देख दिखाइए, मन का 500 रुपये दे रहे हम। पूरा जितना ब्यौरा रहे, तोहार सब पैसे मिले। हाँ। एक टेंशन नहीं ला, हमरे रहत बे। हाँ, हाँ, तलाक ठीक है। सब है। पूरा हमार 10 लाख रुपये भवा टोटल। 10 लाख पूरे जोड़े है। हाँ। हाँ, तो ओका मतलब अपने सामान के ब्यौरा बताई दिया है। हाँ। तो वही हिसाब से बिल बने हुए। बिल ना बने, 10 लाख रुपये हम कह दिया ना, खर्चा भवा बस। अच्छा, 10 लाख। हाँ। तो हे भगवान, हम कहा थे तो हमार 50 ठे बरतिया है, तो कहाँ 10 लाख होगी तोहार, हैं? बरतियन का हम ऐसन ऐसन आइटम खियाए ना, जौन कतौ केहू खाए ना रहा होई, ठीक है? जौन जौन करे सब बनवाए हम। केहू बराते में दारू चलत है, मुर्गा चलत है, केहू बराते में? ना चलत। फिर? लेकिन हमारे में चला रहा। जवन जवन कह रहन बिटिया ना, सब बनवा रहे हम, विदेशी भोजन कह रहन बनवावे के। जौन मांगे रहा, ओका दिया रहा ना। अरे, तो हम कहा तही कौने हिसाबे खान, जौन 50 मनई 10 लाख के खा लेही खाना। हम कहा तही तू जवन दलिद्दर बराती लाए रहा, एक खाना ना छोड़ेन। हम कहते अगर एक चावल छोड़े में पतरी में ना, तो वो ना आए। चाट चाट खाएन ससुरे। पता न कहाँ से राक्षस दलिद्दर लेके आए रहे बराती। चाट, चाउमीन, फुल्की, जौन कह रहा तवन। तो चाट, चाउमीन, बर्गर तो हमें ना मिला रहा खाए के। अरे, तो हम तोहरे मुँह ना मिला खियाउब। कहा तो ससुर जी बेफे करवाया, बेफे, बेफे करवा रहे, बेफे में को लायक देत ना आए, तो गाड़ी में से उतरबे नहीं की है। कुल तोहार दलिद्दर राक्षस बराती, उन्हन से जब बाँटे तब तू पउबे ना। दुल्हा बना रहे तू तो। दुल्हा बना रहे। हाँ। यहाँ देखी दुल्हा के ले जात हन, गाड़ी में देत हैं। तो हम कहते बफर सिस्टम तू का करे करवाया है? हमारे यहाँ ये सब ना चलता रहा। हमारे गाँव में पहली बार भाई बफे। पहली बार। बफे करवावत हैं। अब तू ना बड़का गवर्नर ना रहा, ठीक है? तोका गाड़ी में जाए खाना तब खाबा तू, ठीक है? अब वकील साहब, तू कुल बात छोड़ा, तू लिखे, हम बता जौन जौन लिखे का है। हाँ, बताओ, बोला। ठीक है, गाड़ी बुलेट लिखे। हाँ, और? चैन जौन है 15 तोला के। चैन 15 तोला। हाँ, 24 कैरेट सोना वाला। हाँ, कब कब है? 24 कैरेट। गाड़ी चैन बना? गाड़ी बुलेट होई तोहार, चैन 15 तोला के। हाँ, अंगूठी। अंगूठी बा। अंगूठी लगी है? हाँ। पंखा। हाँ। और? एसी। और? AC, cooler. हाँ, और? फ्रिज बड़का, जौन बड़का ना होता, एक चलब जौन अब। हाँ। फ्रिज, हो गया ना? और तेलवाई सारा सामान जौन गुब्बारा उब्बारा जात है, गुब्बारा बड़का ना होता, खिलौना उलौना कुल लड़कियन खेले वाला। अच्छा। हाँ, और? सारा। और? टोटल सामान। रजाई गद्दा। रजाई गद्दा। बेड, कुर्सी, अलमारी। हाँ, और, और? हो गया ना? और बड़का कांच दे रहे हैं। हाँ, और पंखा दे रहे हैं एक हुआ, ऊपर वाला पंखा दे रहे हैं और नीचे वाला दे रहे हैं। और? हाँ, लिख दिए? हाँ, लिख दिए। सारा सामान हो गया? हाँ। कहो बाबू। हाँ बिटिया। जौन इतना महंगा महंगा सामान लिखावत है, हमका तिक्को ना दिहे रहा। जानबू ना, तोका मारे हैं ससुर ने, जौन रोवाए हैं तोका ना, हाँ। कुल बदला लेब हम। ठीक है? भले। हाँ। बाबा, तू एकदम पगलाइ गया बाटा का? तू एक्कौ सामान हम्मे ना दिहे, ना एसी, कूलर, फ्रिज, कुछ ना दिहे, ना बुलेट दिहे, हम्मे खाली वो टुटही के खटिए देहे रहा है। हाँ, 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 पगला गए। हाँ, पगला गए ही। हाँ, पगला नहीं हम। तोहार ससुर जितना गर्मी बना, हम कुल निकारब, ठीक है? वकील साहब, 2 लाख रुपया हार्ड कैश दे रहे हैं इनका नगद तिलक में, ठीक है, वो लिखे, ओका भुलान जात रहे हम। और 50,000 के मुर्गा सब खा रहे हैं, मुर्गा दारू प्रथम में, चौथी में। और? हाँ। हाँ, ठीक है? लिखवाल तू, लिखवाल, जवन तहार मन हो, तवन लिखवाल तू। इनके देखाइए में जानता 20,000 रुपये चली गई रही। ओकर लिखे सब टोटल। तो अरे गर्मी बचवा ना झारा में तू खेतवा बरिया घर दुआरवा बेचबा ना तब न भर पाउबे। ठीक है? लिखवाल तू, लिखवाल, हम कुल देबै। हाँ। कुल देबै, लेकिन एकरे साथे हम ना रहबै, हम हाँ, तो ना जाबा, पैसा दे दिया हमार, हम तोसी ने बढ़िया घर अपने बेटी के बियाह करब। हाँ, कइ लिहे तू। ठीक है, अच्छा घरे करब। कइ लिहे, हम दे देबै। बिटिया, तू टेंशन ना, तोका ऐसन घरे करब ना, तो रानी बन के रहबू। हाँ। हाँ। हमसे अब की बार लड़के के इंटरव्यू लेके हम तोहार बियाह करवाउब। जवन सारा काम करे तो कुछ ना करवाए, वहीं से बियाह करब तोहार। ठीक बा, ठीक बा। काव काव नाहीं हमसे करवाए हइन घरे, पूरा काम करावत हइन, झाड़ू पोछा, गोड़ मीजा, बर्तन धोब, कुल करावत। अरे तो कई दे होता काम, अरे काम कर देता छोट खो जाता। अब आजकल ये चलता ही बा, मनई काम करत हन घरे के पूरा टोटल, अंदर बाहर से लेके एक से छोटा बड़ा सब काम, और मेहरारू ओलर के अपन बैठ के ना सीरियल देखत हिन। ठीक है, ये चलता ही चारों ओर। अब काम कर देता तो छोट खो जाता का? तोहार बेइज्जती हो जात। हमार वो जिंदगी बीत के करत करत, देखत है? तो तू कहे यार, हमहू करी भाई। हम कहते अपने मेहरारू से काम नहीं कराए हम, वो चलते भी सिस्टम ही है पूरा। अब सारा काम करी हम, बुढ़ाई गए तब वो। चला दादा। हाँ। पूरा लिख देने है मैं, साइन अपने बिटिया करवाई दे, अपन साइन कर दे और तू साइन कर दे। नहीं, चुंडाउस करावा साइन, ठीक है? हम बिना पैसे ले साइन एक ना करब, माल बिहान भाग जाई तब। अरे हम तो बाटी। तू का हुआ? तू देव पैसे? पैसे तो मिलबे करे, काहे ना मिले? कुछ ना मिले। पहले जौन नियम शर्त है पूरा होए तब होए साइन, नहीं करावा। साइन जिन की है। हाँ। बिना पैसे तो ले। बिना साइन ये कहे उनके तलाक ना हो या तलाक ना हो जाए। हाँ, तो पैसा यार करा। पहले पैसे दा, पहले। फिर साइन करवाओ। जा खेत बारी बेच के लावा, हमका पता है कितना बड़ा तोहार बाप पूत का औकात बा। हम देव चाहे जहाँ समय तलाक चाहे, बिना देहे हाँ, तलाक तो का ना तलाक होए। मिले। हाँ, साइन करावा। तलाक मिले, तलाक लग जाए तू। हाँ। हाँ। साइन करम नहीं बढ़ ही ना पाए आगे मामला। अबे रिपोर्ट उपोर्ट लागे तबे होई पाए। आई है। तोहरे भरोसे अगर कुछ गड़बड़ाए, सारा जिम्मेदार तू ही ना है। टेंशन बिल्कुल ना ले, हम बाटी। हाँ। तब और ऊपर जाया। ला। करा बिटिया साइन। चला वकील साहब चल जाए। हाँ। अब फाइल वाइल लगाया तू। अरे फाइल वाइल तो लगौबे करब। हाँ। खर्चा इसमें हमको, मतलब दोनों तरफ चाहे हमका। खर्चा हम पूरा देबे, इनके भरोसे का तू बैठा है? बोलाए ससुर नहीं जाना। हम तोका देब खर्चा। हमें कटी छौनी ना देब। हाँ, हम कुल पैसे तोका देब, जितना लागे तू अपन जोड़ बता दिए खर्चा। जा निकला, फालतू कुर्सी नहीं तोड़ा, जा निकला। हाँ, चला। चलो। यहाँ तलाक है। बात है। पैसा लेके आया तब होए तलाक। बिटिया, तू बिल्कुल टेंशन ना ले, सारा सामान लिखवा दे है ही। अगर उ सारा सामान दे दे कुल चीज, हाँ। एसी, फ्रिज, कूलर, जौन गाड़ी साड़ी लिखवा है, तोहार एकदम बड़े घर में करब, ठाट बाट से करब शादी, और तुहूँ जान एकदम सुखे में रहबू। हाँ, ठीक है बाबू, लेकिन एसी कूलर जौन मांगा है ना, ये अब हम देखे ना आई है। हाँ, तो देख लेबू, टेंशन ना लब, उ दे, ओकर तलाक चाहे, उ तोसे उबियाइ गे बा। भले मांग ली है। हाँ, तोरे बियाह में तो हम दे नहीं पाए रहे। अब हम चूतियों का बनाए दे है। हाँ। हम सोचे ससुरवा तलाकवा ना ले, लेकिन अब ओका तलाक चाही, चाहे जहाँ से, एकर मतलब उ दे। जा बिटिया, एक काम करा, तू जानता हूँ, अच्छे से जा, खा पिए, नहा धोवा। हाँ, बिल्कुल टेंशन ना लब, एकदम निश्चिंत रहा। अब के थक टेंशन बाबू, तू तो टेंशन हमार फ्री कर दी। हाँ, जा, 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 घर में जा। हाँ। जा, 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 जा।